हमारे चैनल में आपका एक बार फिर से स्वागत है। आज हम मीठा और तीखा दोनों चीज़ की रेसिपी लेके आए हैं। वीडियो हमारा अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब कर लीं, बेल आइकन का दबा दीं, जिससे जो भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए। काले चने का हम तल के बनाए ही और हम बनाए ही गुलगुला। इधर हम चाय रख दे ही। सुबह का नाश्ता है, सब साथ में बनावे के रहत है, जल्दी जल्दी काम करे के रहत है। सबसे पहले आटा ले लीन 1.5 कप और आधा कप के करीब हम ले लीन चीनी। दोनों चीज़ के मिला देब। ओकरे बाद हम पानी ऐड करब, थोड़ा सा खाए वाला सोडा ऐड करब। चाहे आप पानी से घोलें का, चाहे दूध से घोलें। दूध से घोलें तो और ही टेस्टी बने, बहुत ही स्पंजी बने। और पानी से घोलिए तब भी स्पंजी बने। हम एका दूध से घोलत ही। दूध डाले के बाद अच्छी तरह चलाए दें, मिलाए दें और एक बढ़िया सा गाढ़ा बैटर तैयार करे का है, जिससे हमारे गुलगुला बहुत ही बढ़िया बने। मलाई का भी यूज कर सकत ही, दूध का भी आप यूज कर सकत ही और पानी भी डाल सकत ही। हम एक कटोरी दूध डाले रहे और जितना लगत है उतना पानी ऐड करते ही, काहे कि दूध हमरे पास थोड़ा रहन है, इतना गाढ़ा घोल तैयार कर ले ही। अब घोल तो तैयार हो गया है, बैटर तो तैयार हो गया है। अब गुलगुला छाने के बारी आया है। तेल का हम पहले ही गरम कर ले ही, कंसिस्टेंसी देख सकत ही कि कैसे नीचे गिरता है। तेल गरम कर ले ही, ओपा है जौन है एका ऐड कर देबे। थोड़ा थोड़ा डालत जाब चम्मच की सहायता से और एका बनावत जाब। बहुत ही टेस्टी गुलगुला बनत है, बहुत खाए में अच्छा लागत है। चाहे आप हाथ से बनाओ, चाहे चम्मच की सहायता से बनावें, इस तरह गुलगुला बनाए के छान लें। उलट पुलट के दोनों साइड लाल लाल होए तक छाने का है। इधर हमारा चाय भी बन गया है। चाय के निकाल के छान ले, चाय पियत रही और गुलगुला बनावत रही। जब तक गुलगुला लाल लाल तलात नहीं है, तब तक एका उलट पलट के तलत रहें। चला, अब दूसरी कढ़ाई में चना तल लेत ही। चना तले के लिए हम जीरा, मिर्चा और हींग ले ही। सबसे पहले कढ़ाई में तेल के, लोहे की कढ़ाई बनावत ही, जिससे काला काला हमारा चना बने। तेल गरम करके ओमा हम तीनों चीज़ का ऐड कर देबे और चलावत रहब। एकरे बाद हम एमा आलू ऐड करब। आलू ऐड करे के बाद थोड़ी देर एका भून लेबे, फिर जौन चना हम धुल के रखे ही ओका ऐड कर देबे। वीडियो हमारे अवधी भाषा में है, अवधी भाषा का मोटिवेट करे के लिए हम ई चैनल बनाए ही। वीडियो हमारा अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब कर ली है, बेल आइकन के दबाए दी है, जिससे जो भी वीडियो डाली आपके पास पहुँच जाए और हमरो सपोर्ट होत रहे, हमरो भाषा के मोटिवेशन मिले। आलू थोड़ा भुने के बाद हम एमा चना डाल दे, चना का भी भून लेबे। एमा हम लहसुन मिर्चा का प्रयोग बिल्कुल नहीं किए ही, सिंपल तरीके से बनाए ही। हमारा वीडियो एकदम सिंपल है। थोड़ा पके के बाद एमा कुछ मसाला ऐड कर, जैसे लाल मिर्च पाउडर, हल्दी पाउडर, थोड़ा सा धनिया पाउडर और थोड़ा सा चाट मसाला और काला नमक पाउडर। इन सब चीज़ के मिलाए के बाद जौन टेस्ट आए, वो बहुत ही टेस्टी बने। सब चीज़ डाले के बाद चलाए दें एका और मिक्स कर दें चना का। भुना हुआ जीरा पाउडर भी ऐड किए ही। अब हम एका चलाए देबे, थोड़ी देर भुने के बाद ढक के पकाए लेबे मीडियम आंच पे। पानी के क्वांटिटी नहीं डालत ही, हल्का पानी, चाहे तो 2-3 चम्मच तक पानी ऐड करके एमा और एका ढक दें। स्वाद अनुसार नमक ऐड कर दें, टमाटर ऐड कर देते ही दो ठी, और चलाए देबे, ढक देबे पके के लिए। चलाए के ढक देबे पके के लिए। अभी पकत है, खोल के चेक कर लेते ही। आलू अगर पक गया है और चना का दबाए के हाथ से प्रेस करके देखें, अगर पक गया है तो आप एका उतार सकत ही, धनिया का पत्ता निकाल के डाल के सर्व कर सकत ही। पहले चेक कर लें कि आलू हमारा पकी है कि नहीं। आलू थोड़ी सी कम पकी लागत, एमे 1 चम्मच पानी डाल दीन। अब थोड़ी देर, लगभग 5 से 7 मिनट तक मीडियम आंच पके के बाद हमारे चना पक गया है। नीचे जौन पानी छूटा होए, ओका चलाते हुए सुखवाए लेबे और चना हमारे तैयार हो गया। चाय बन गया है, चना बन गया है और बन गया है हमारे गुलगुला। तीनों नाश्ता आज सर्व करे ही। वीडियो हमारे फिर से बतावत ही, अच्छा लागे चैनल सब्सक्राइब जरूर कर ली हैं। दोनों नाश्ता तैयार है, नींबू डाल के सर्व करें। बहुत ही टेस्टी हमारे आज के तीखा और मीठा नाश्ता बना है। फिर मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम जी।